सारी सारी रतिया जगावे कोयल तोरी बिरहिन बोलिया। बिरहिन बोलिया हो, बिरहिन बोलिया। रही रही अगिया लगावे कोयल तोरी बिरहिन बोलिया। बिरहिन बोलिया हो, बिरहिन बोलिया। सारी सारी रतिया जगावे हो कोयल तोरी बिरहिन बोलिया। लुक छिप देखा जन हमरी अटरिया, मन के सगरवा में उठेला लहरिया। लुक छिप देखा जन हमरी उपरिया, मन के सगरवा में उठेला लहरिया। छन छन जिया तड़पावे हो कोयल तोरी बिरहिन बोलिया। छन छन जिया तड़पावे हो कोयल तोरी बिरहिन बोलिया। सारी सारी रतिया जगावे कोयल तोरी बिरहिन बोलिया। ए पिंकू, देखा, हमार पापा मेला से बढ़िया गेंद लाए, तूसे बढ़िया गेंद लाए हैं, माय महंग है। तोहार 50-50 रुपया क होए, माय 200 रुपया का है। मेलवा में बिकात रहा, हम खरीदेन है। हमार पापा खरीदत नाय रहे, फिर खूब रोएन तो खरीदे हैं। हमार एक गेंदवा हमार मौसी लाई रही, शहर से लाई रही, हुआँ शहरवा में बढ़िया बढ़िया महंग सब बिकात है, तूसे अच्छा है हमार। देखते हो ना, हमार तीन चार मेर के है, तो एक्के मेर के है, हमार तीन चार मेर के ज्यादा महंग मिलत है। तोहार आला कम पैसा का आटे, हमार मौसी कहत रही 400-500 का आटे। अच्छा पिंकू, तोहार ज्यादा नीक है, हमका खेले के देबे? खेले के देबे, लेकिन हमें चिज्जी खउबा तो। जब दुकान पे जाए तो हमरी ताईं चिज्जी लेके आए तो दियब खेले का। पिंकुआ का, कलुआ का खेलत देखी थी तो हमार बचपन याद आ जात है। ऐसे हमहू अपने बड़कई दीदी से लड़त रहेन कि एका हम लेबे, वो कहा एका हम लेबे। अब कहत कहत दुनो जने में से लड़ाई होइ जात, लड़ी जाइत। जाई खनवा बनाइ ली जल्दी से, नहीं वही दखिनाही आए तो हमार भदरवा उतार ले। जाई जल्दी जल्दी खनवा बनाइ के धइ ली, दखिनाही का जानी कब आइ जाए, भुखान होए सबेरहिन का गया है। खनवा बनाइ के धइ लेन, छुट्टी पाइ गए दिन भरे का। खनवा बना के लखत बैठी नहीं हो कि केहू आउते कराइ लेत है। हाँ, खनवा बन गवा है, तब घरे काम छोड़ के भाग जात हो। हम जाना सबके नौकरानी आई, बने बने धरे रही खाना। ललका जानी ज्यादा ढेर बोलिउ ना, तू घरे करत है तो हम बहरवा करत ही। ये घरे में करत है, खाना बना के धरत है, ये मोल के हमका खरीद ले हैं। सबेरे से उठे चौका बर्तन सब हमइन करेन, केहू मजाल नान की कराई लिए। 2 किलो चाउर छोड़े रहेन, 1 किलो पिसान साने रहेन, सब्जी बनाएन, और सबेरे से में लागी है, अब आई है तो हमका गुस्सा दिखावती है। अरे ललका भतार काटा, तू घरा बनावती है खाना तो हम बहरवा नाय करता ही, गोरू बछरू के। आज ये लड़ाइयाँ है, लड़ लियो। अरे ललका, जौन तू अपन काम करे रहा तू, वही गिनावत तू हमसे। हमार टहलिया ना देखतू तू, हम जौन करी थी, करी ता तू अखिया मूंद लिया, तू का ना देख पाऊ तू। सबेरे से उठेन, बहारन, बटोरन कुलिन, और सरिया में से गोबर गएन भरन, लेके गएन बगिया, ओका पाथेन, और पाथ के आएन, तो अब अम्मा बुलावत है कि चला खेत, खेत भरवा लियो। हम तो जब से सबेरे से उठी है, तब से कमाए में लागी है, काम बैठी है, किंचित देख ली बैठे तो हमका गरियावत ही है। ललका दुई जनी बाटे, और तू खाना बनाइ लियो, हम गोबर पानी कैले में चली जाई खेते। हम खाना वाना जौन बनाए बनाए, हम बनाउब ना। सबेरे से उठी है, जब से एम लागी नहीं है। अरे तो अपने नैहरे से अपने बहनिया को एक बनाए ले आवा तू, कह दे तू अब तो खाना बनाए दिया तै। देख लिया दखिना, हमरे नैहरे के ऊपर न कूदियो, हमें तू जौन कहे कोई कहा, हमरे बहन के कुछ कही वही ना, तो यहाँ खाना बनावे। हाँ, तू सब ही अपन बनावा। अरे राम रे राम, अरे दैया रे दैया, इनका ललका के गुस्सा देखा, देखतिया हो, देखतिया हो बहिनी, अरे अब ये घर में खाना बनाए देती है तो वही खाना बनावे में थक जाती है। मारे गुस्सा के जान पड़ता है, लील लई है हमका। इतनी बड़ी इनके गुस्सा हो गया, देखतिया कैसे घुइरतिया है। लागत है अब्बे हमका मरी है आज ये। देखतिया ललका के बहिनी एकदम खरौटी है, जैसे करियई नागिन हो गया, अब्बे डसिन लई है। इनका हम डराए जाबे, इनका कहबे ना कुछ करे का। ये महारानी हो गया है। खाना ला दिया, हम जाई खेतवा के, अपन जौन मन काहे करे, चाहे खाई चाहे ना खाई। लेकिन हमका नागिन नागिन ना बनाए, का हम नागिन हुई? कि बिना बोले रहाइस नाहीं ना। अबहीं तक चुपचाप सुनती रहेन, अब हमरे बर्दाश्त से बाहर है, अब हमसे बर्दाश्त हुए ना। तू जौन जौन कहती है, तू धरे रहा अपन खाना वाना। इतना गुस्साती है, इतना नखरा हमका देखावती है, हम ना खाबे। हम जाते ही खेतवा का, अम्मा बुलावती है, सबेरहिन के गए हुए, वनहु के भूख पियास लागत है, वनहु मनई हुए। पियरा बोवइया है, वो एक्के खेत है भराई का, और सब बुआई उठा है। जाते ही भराई के हुए तो अपन निकाल के खाई लियबे हम, तू अपन रह दियो, धरे रहो अपन खाना पीना। जब से उठी आई छटपटाती ही यही, गएन खाना कहन लाओ बना हुए किंची खाई ली। ई ललका जौनी है, वही घरहिन में रही है, अपने बनाए खाए लई है। ये मनई केहू देखे वाला ना कि खाए आए दखिनाई कि ना खाए आए, भूख पियास वहू के लागत है, वहू के जीव आए, लेकिन ना अपने के आगे केहू के जानत नाहीं ललकी। यही घरे में रहती हैं, अपन जब मन कहता है तब बनाए के खाए के अपन बैठी हैं, मोबाइल देखती हैं, टीवी देखती हैं, और आरी बगल बतलाती हैं, और ई ना कि चले खेते चली कराई ली जल्दी होई जाए। दखिनहा वही घर खनवा में दू दू जनी दबान रहत हू, वही मांजे सहित गोबर पानी में। ई ना कि एक जनी निकल जाए खेते, जाए खेते काम बूत कराई दिए। बुढ़िया बेचारी वही में सबेरे से जुटी है। इनका सब जने के टटिया में खाई लिए, वही घरे में बैठी रहे, ना कुछ करे ना कुछ धरे का। इनका दुई जनी के उहे मुँह देखा उज्जर उज्जर, करिया ना हुए पावे, लाली ना छूटे पावे ओठे का। घर से बहरवा निकल जाइए घमौन तो करिया हुई जाइए, करिया हुए के डरात ही। बुढ़िया बेचारी वही खेते में परी है सबेरे से। दूसरे के ताई मर जाती है, तुहिन दुई जने, तीन चार जने के ताई मरी जाती है, दूसरे के ताई नाहीं मरती है। आखिर खेतवा में होई जाए तो उ भाग जाए, जौन होई जाता है वह बहुत है। खेतवा में न हुए तो लाली लिपस्टिक ना अच्छी लागे, पेटवा न भरे तो। अरे लपटिया के कइ लियो, जितनी जल्दी कइ लियो उतनी जल्दी छुट्टी है। बनवाइन खाए का अपन घरेन में रहा, बनावा खाओ। ये बूढ़ा माई भौजी मिल गई रही है ना, अब्बा अम्मा से बताई है। कौन बहाना मारी कि बूढ़ा माई हमरे अम्मा से कुछ बतावे ना। नाहीं तो नहु अब्बा बर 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 लगइहैं, कितनी देर होई गया, अबहीं आई ना दखिनहा। भौजी कौनो दिमाग लगावा, नाहीं अब्बा तोरे मुड़वा के बरवा बीन उठे, हमरे मुड़वा के बरवा बीन उठे। कहिए दखिनहा ना आई, कम से कम तू तो चली आई हो तू। और रिंकी बच्ची कुछ तो दिमाग लगवाइन के परे, नाहीं अब्बा खेतवा में पहुंचा जाए तो अम्मा बर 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 मरिया दिमाग खराब कर देंगे। माई अपने घर के पीछे जौन पपीता पेड़वा रहे, पपीता का बड़ा बड़ा फरा रहे। पता नहीं कहाँ से अखैया पे बांदर आई के पपीतवा तूर तूर खात रहे। ई तो कहा रिंकी बच्ची देखी आई हमसे बताए तो गए डंडा लेके उनका सबका खदियारन तो भाग भाग गए। यही के ताई दियार होई गए। अब जाबे तो अब्बा अम्मा बरबराबा करिहैं खेतवा में। अच्छा दखिनहा चला घरे। अबहीं हम खेतवा से आवत है, उ ललकी गए खेतवा कब है। अब तोहार अम्मा ललका सींच लइहैं, और चला तोहार मामा अवइया है घर आज। चला पानी पत्ता उनका दिए केहू रहे कि सबही घरे छोड़ के भाग जाबू। माई, मामा आवत है, चला फिर चली घरे, पानी पत्ता तो दिए के परे उनका। अब फोन ऑन करके अम्मा के बुलाओ कि चली आई है, आई जाइए मामा तो। या का करत हिया माई, चला तू घरा का फिर। चला खाओ पिया, एरी ओरी घूमा करत ही।